दुलहिन, जल्दी से झाड़ू बहारू कइके खाना पीना बनाए लेओ। जात हई हम खेतवा में, खाना पीना बनाए के लइके तू आयु। अम्मा, खनवा लइके हम आइब खेतवा में? अरे तो का होइ गए एहमे? तू ना लइके अइबू तो के लइके आई? सब केहू तो जात हई खेते में, अबहिन के जाए, सीधे संझवा के आइब। अम्मा, खनवा बनाए के तोहरे बिटियवा के हाथे पठाई देई। बिटियवा के हमरे ट्यूशन बाय, तू जनतिउ नाही। तू खनवा बनाए के खेतवा में लइके चली आयु, और तनी एक बाल्टी पानी और लोटवो लइ लिहिउ, काहे कि जनबे करत हू खेतवा में रोपनी होत बाय। खाए के सब केहू वहीं पनिया पी लेत जइहें, घरे आवे के मौकवा नाय मिली। अम्मा, सुने हई 10-12 बीघा खेत बाय, मनई लगाए के रोपनिया नाय करवाए सकतिउ? दुलहिन, अबहिन तू नई नवेली हयू, अबहिन हमरे इहाँ के हलिया तू नाय जनतिउ। इहाँ मनई लगाए के रोपनिया नाय कराए जात है। ऊ हमरे इहाँ आए के रोपनिया करवाए लिहिन, हम उनके इहाँ जाए के रोपनिया करवाए लिहे। इहाँ ऐसे चलत है। तब तो अम्मा 10-15 दिन लग जाई। 10-15 दिन? अरे महीना भर लग जाई। काहे कि मान लेव जे हमरे इहाँ करवाए बा तो हमहू तो ओकरे इहाँ करवाए के पड़ी, नाही तो कैसे होई? एही से ना कहत हई अम्मा कि मनई लगवाए के कराए लेतिउ। देखो, मनई लगाए के रोपनिया करैबू तो अपने घर ही से ना पैसवा जाई। एसे अच्छा एक दूसरे के यहाँ मिलजुल के कमवा करवाए लेत है तो उनहू लोग के पैसवा बच जात है, हमहू लोग के पैसवा बच जात है। 30 मेहरारू के तो कहे रहे आवे के लिए, लागत तो नाय बा कि तीसो जनी अइहैं, तबो देखत हई कई जनी अइहैं। जे जनी अइहैं, ओही लोग के सथवा मिल के धनवा लगवाए लेब। तू खाना पीना लइके खेतवा में आयु। अम्मा, हमरे नैहरवा में लेकिन ऐसन नाय होत रहा कि नई नवेली दुलहिन खाना बनाए के खेते में लइके जाए। लेकिन दुलहिन, हमरे इहाँ के इहे नियम है कि बियाह शादी होइ गए, दुलहिन खेते में जाए सकत हिन। देखो, आज नाही तो बिहान तुहें खेतवा में निकरही के बाय। खेत खरिहान नाय देखे रहबू तो कैसे जनबू कि तोहार कौने आपन खेतवा है? अबहिन से देखे रहबू तो ठीके न रही। अच्छा, फंस गए तो हम। लेकिन अम्मा, बियाहवा के पहिले ई कुल बतिया हमरे माई बाबू से नाय बताए रहिउ कि बियाहवा के बाद बिटियवा के खेतवो में निकरे के पड़ी। काहे, तोहरे इहाँ दुलहिन खेतवा में नाय निकरतीन? नाही अम्मा, हमरे इहाँ घर के बहरे दुलहिन नाय निकरते। घरा के भीतरा चाहे जेतना कमवा करवाए लेव, बहरवा कमवा नाय करतीन। देखो दुलहिन, बहरवा कमवा करे में कौनो बुराई ना है। बहरे से खरीद के खाए से अच्छा है कि अपने खेते में मेहनत करबू, जौन अंजा होई घर ही में न आई। माई कहत रही, बिटिवा के अपने ऐसन घरा में बियाहवा कराइब, जहाँ खाए पिए के कौनो कमी ना रही। सहिए तो कहत रहिन तोहार माई, कहाँ हमरे खाए पिए के कौनो कमी बाय? इतना अंजा हमरे खेतवा में होत है कि बेचे के पड़ जात है। ट्रक के ट्रक अंजा बेचात है हमरे। लेकिन माई ई नाय बताए रही कि बिटियवा के जाते भरे में खेतवा में निकार देइहैं। इहे खेतवे देख के ना तोहार बाबू बियहवा किहे रहीन, इहे ना हमरे लोग के धन संपत्ति है। अबहिन तुहसे तो हम धनवा रोपवावत ना है, काहे कि तोहार बाबू अगवे हमसे बताए रहीन कि उनके बिटिया ई कुल कमवा नाय किहे बाय। खेतवा में जइबू, देखे रहबू तब ना सीखबू। तू खाली खाना पानी लइके चली आयु खेतवा में। कै ठू रोटिया लइके आइब अम्मा? लइ लिहू 30 ठू रोटिया। 30 ठू रोटी और प्याज मिर्चा लइ लेब। पगलाए गए हऊ, खेतवा में सब केहू कमवा करिहें प्याज रोटी खाए के? रोटी भुजिया बनाए के लइके चली आयु। अम्मा, दलियो भतवा लइके आवे के पड़ी? तुहें रोटी भुजिया लइके आवे के कहत हई कि दलिया भतवा लइके आवे के कहत हई? रोटी भुजिया रही त मनई हथवो में लइके खाए लेई, दलिया भतवा कैसे खाई? टाइम से खनवा लइके चली आयु खेतवा में। तब ठीक बा अम्मा, हम टाइम से खनवा बनाए के लइके चली आइब। नाश्ता वास्ता भी लइके आवे के पड़ी का? नाश्ता वास्ता लावे के कौनो जरूरत नाय बा, हम समोसवा लइके आए हई। तू खाली खनवा बनाए के लइके चली आयु। कहाँ से पनिया चुअत है रतिया का, कुछ समझिए में ना आवत बा। अरे ऊपरा चढ़ के काव देखत हयू, चलबू नाय का? कहाँ चली बूढ़ा? लेव, तुहें पता ही नाही, आज हमार रोपनी है, सब केहू आए गए हैं, तू ही खाली बाकी रहू। सोचे चल के तुहू के बुलाए लाई। चलो, चलबू नाय का? जब घमवा निकल आई तब चलबू। अच्छा बूढ़ा, तो आज तोहरे रोपनी है। कहत हई बूढ़ा, मनई लगवाए के करावे से केतना रुपयवा लेथिन? का बताई बनवारी बहू, अबहिन बहुत महंगाई बाय। तबो केतना महंगाई बाय बूढ़ा, केतना रुपयवा मांगत हिन? 350 कह के एक एक जनी मांगत हिन। 350? 300 कह के रहा ना? कुल चीजिया के महंगाई बा, तो मनई के मेहनत के महंगाई नाय बाढ़ी? यही मारे ना मनई नाय लगवावत हई। देखो बूढ़ा, तुहें हम 350 रुपयवा दे देत हई, कौनो मनई लगाए के रोपनिया कराए लेव। कमवा चाहे हम करी, चाहे मनई लगवाए के कराओ, बतिया एक्के है। पैसवा ना होई, हम तुहें दे देत हई। काहे, काहे, काहे? पैसा तू काहे हमें देबू? तोहरे में हम कराए तो हमरे में तू ना करैबू? का बताई बूढ़ा, मन ना हमार करत बा, तबियतिया कैसन हमार लागत बा। का तू हमें झूठे बोलावे आए हऊ? कमवा हम कई नाय पाइब, यही मारे कहत है पैसवा हम तुहें दे देत हई, कौनो मनई लगाए के रोपनिया कराए लेव। अच्छा, अब हमरे बतिया समझ में आए। आपन करवावे के टेम में हमरे आए के गोड़े गिरत रहू, बूढ़ा चल के तनी रोपनिया करवाए लेव, और हमरे दाई पैसा देखावत हऊ। का हमरे लगे पैसा कौड़ी नाय बा? बूढ़ा, तू हमार करवाए रहू, तोहरे देहिया में फुर्ती बा। अच्छा, तू अब्बे से बुढ़ाए गयू, हमरे देहिया में फुर्ती बा, तोहरे देहिया में जंगरे नाय बा। अबहिने हमरे नैहरवा से फोन आए रहा, हमरे भाईवा के परीक्षा बा, कहत रहा दीदी तनी जल्दी से चली आओ नैहरवा। काहे उहाँ के बनवे खियावे वाला बाय नहीं, जनबे करत हू हमरे कौनो भौजइयो नाय हईन। भौजाई नाय बा, तोहरे माई तो बा, उ नाय बनाए सकिहें? देखो बनवारी बहू, ऐसे करबू तो कमवा नाय चली। आपन कमवा करवावे क होई त आए के हमसे मीठ मीठ बतियैबू और हमरे दाई हमें नोट देखैबू। बूढ़ा, ऐसन कौनो बतिया नाय है, जाए के बा हमें नैहरवा, नैहरवा ना जाए के चली तोहरे खेतवा में रोपनी करावे? ऐसे कहे से छुटकारा नाय पाई जैबू। तोहरे में हम कराए है तो हमरे में तुहें करावे के पड़ी। अरे हमें ना जाए के बा त कैसे तू हमें कहत है चले के? कैसे नाय चलबू? तोहरे दाई घमवा में मर मर के हम रोपनिया कराए रहे, और हमरे दाई भाई माई नैहर देखावत हयू। तोहरे खेतवा में हम कमवा कराए है तो हमरे खेतवा में तुहें कमवा करावे के पड़ी। उ रुपया पैसा नैहर देखावे से नाय चली। देखो बूढ़ा, तुहें रोपनिये से ना मतलब बा, चाहे हम करी चाहे दूसर के वाय करे, बतिया एक्के है। तब पैसवा हम तुहें दे देत हई, तू आपन मनई लगाए ले। काहे मनई लगवाई? हम तोहरे में किहे हई, तू चुप मार के चल के हमरे में करवाओ। चमेली से बतिया कइके हम पठाई देई? नाही, तू चलो। छेदिया बहू के पठाई देई? छेदिया बहू पठैबू तो झोटवा पकड़ के लागी बोका वहीं मारे। काहे, ओसे झगड़ा वगड़ा भय बा का? ऊ कुल तू जान के का करबू? तुहें चले के होए तो चुप मार के चलो। काहे तू हाथ धोए के हमरे ही पीछे पड़ी हयू? नैहरवा जात हई, काहे न जाए देत हयू? दुई दिन बाद चली जायू तू अपने नैहरवा। बिहाने हमरे भैवा के परीक्षा है, आजे हमें निकरे के बा, आ तू कहत हयू दुई दिन बाद जाए के। ई बतिया तुहें पहिले से नाय पता रहा, आज जब तुहें बोलावे आए है तब कहत हयू। देखो बनवारी बहू, बहाना बनावे से नाय चली, आपन कमवा करवाए लिहू और हमरे दाई बहाना बनावत हयू। हमें नाय पता रहा कि तू इतना झगड़ा मचैबू, नाही तो हम तुहें बोलैबे ना करित। अब हमरे मुँहा से खराब बतिया निकर जाई। हम तोहार करवाए है, तुहू चल के हमार करवाओ। कहत हई बूढ़ा, आज तोहार रोपनी करावे के बाय ना, तू हमरे में कराए रहिउ, तो हमहू के ना तोहरे में करावे के पड़ी? काहे, भुलाए गए हउ का? दुबारा बतावे के पड़ी? नाही, याद रहा हमरे, तब ना आए हई। एन्हे बोलावे आए हई तो दुनिया भर के बहाना बनावत हई। कितना खराब लागत बा हम्मे। तू न गए रहू इनके रोपनिया करावे। काहे ऐसन करत हउ जीजी? सब केहू मिलके जब तोहार करवाइन, त इनके दाई काहे तू बहाना बनावत हयू? अरे हम नैहर जवैया रहे, ओही में आए के बूढ़ा किचाहिन मचाई दीन। अच्छा ठीक बा, नैहरे के जवाई हम कैंसिल करत हई, चल के पहिले इनके रोपनिया कराए देई। नैहरे के जवाई तुहें कैंसिल करही के पड़ी। लेकिन अगले बार से ई कुल नाय होई। अगले बार हम मनई लगाए के रोपनिया कराए लेब, ना केहू के बोलाइब, ना केहू में जाए के पड़ी। बूढ़ा, कै बजे चलबू? का कै बजे चलिब? अरे एन्हे बोलावे, खेतवा में जाए के देखो, बाकी सब पहुँच गए हैं। तब चलो, काहे देरी करत हयू? हाँ चलो चलो, हमार रोपनिया भय रहा 9 बजे, इनके रोपनिया 6 बजे होए लाग। 6 बजे लई चलत हई, तो 4 बजे छोड़ू देब। खाना पीना के कुछ इंतजाम किहे हयू ना, सोए उठ के बोलावे चली आयू? पतोहिया से हम कहि के आए हई, खेतवा में खनवा लइके चली आई। हम सबके आठ आठ ठो पूड़ी, तरकारी, हलवा खियाए रहे। देखी थे इनके पतोहिया का लइके आवत है। खियावे के तो कहत है, तनी सोच समझ के खियायू। सबेरे से अबहिन एक कप हम चहियो नाहीं पिए हई। अरे का तू झूठा किचाहिन मचाए हो जीजी, चलतिउ काहे नहीं? केतना अलुइया काटी, कुछ समझिए में नाहीं आवत बा। एतना अलुइया में होई जाई ना, और काट लेई। भौजी, हम जात हई ट्यूशन पढ़े। माई कहाँ गए? बहिनी, तोहार माई तो चली गईन खेतवा में। तनी देखा तो बहिनी, एतना अलुइया में होई जाई? छवे मनई के न खनवा बनी, तनी दुई चार अलुइया और काट ले, होई जाई। तोहार माई तो कहत रहिन 30 मेहरारू रोपनिया करे अइहें, आ तू कहत है छवे मनई के खनवा बनी। छह मनई में 30 रोटिया लग जाई, पाँच रोटी के के एक एक मेहरारू खइहें, 30 रोटिया लग नाई जाई? तुहू कैसन कैसन बतिया करत ही भौजी, जनतिउ नाय का? नाही बहिनी, जैसे हम सोचे घरा में सबके दुई रोटी तीन रोटी के के खातिन, वैसे वहू सब खइहें। चलो ठीके बाय, ना होई 30 रोटिया हम बनाए लेब। लेकिन बहिनी, जब 10-12 बीघा तोहरे खेतवा बाय, तो मनई लगाए के रोपनिया नाय करवाए लेक चाही? माई तुहे बताए नाय बाय का? इहाँ उ कुल नाय चलत है। इहाँ तू जाए के हमरे में करवाए दियो, हम तोहरे में करवाए दिए, ऐसे चलत है। खनवा बनाए के लइ जाए के पहुँचाए आयु, हम जात है ट्यूशन पढ़े। बताओ, सोए उठ के लिया के चली आइन रोपनी करावे। बिना पेट में कुछ रहे कहीं रोपनी होत है? मारे हइन भूख पियास के मारे तड़पाए के रख दिए हइन खेतवा में। अरे का भय, निकरत जाइबू खेतवा में से? तनी इहाँ आओ तब वही लागे बतावत हई। एन्हे देखो, आए के इहाँ महारानी बन के बैठी हइन। ऐसे ही हम करवाए रहे कि कमवा छोड़ छोड़ के आके बैठ जात रहे? काहे, मनई के भूख पियास नाय लगता? के कहत है मनई के भूख पियास नाय लगता? लेकिन बार बार ऐसे कमवा छोड़ के बैठबू तो कैसे रोपनिया होई? ऐसे ही रोपनिया कराइब हम। सवेरे से एक कप चहियो यस हम नाय पिए हई। तुहू लोग हमरे खेतवा में रोपनिया करावे गए रहू है, दोना भर भर के चना घुघरी के नाश्ता कराए रहे है। अब बूढ़ा के देखो, इतनी जून होई गए, के कहे नाश्ता पानी करावे के, इनके पतोहिया अबहिन खानो तक नाय लइके आए। अउते भरे में सबके समोसवा नाय दिए रहे है। एक समोसा खाए कौने कोने बुझाई? एक समोसवा खाए कहीं पेट भरत है? बूढ़ा जीजी तो बतिया सहिए कहत हइन। का बतिया सहिए कहत हइन? आ गयो तुहू लोग ओकरे उलकारे में। का सब केहू हमरे ही भरोसे आए रहू? घरा से नाश्ता पानी कुछ कइके नाय आवे के चाही? कलिए हम सबके बताए रहे ना कि आज हमरे रोपनी है। नाश्ता में सबके दोना भर भर के हम चना के घुघरी खियाए रहे। दुपहरिया के खाना में पूरी तरकारी हलवा सबके खियाए रहे। कौनो जरूरी है कि जौन तू खियाए रहबू उहे सबके खियावे पड़ी? ई बहुते बेकार मेहरारू है तो इहाँ हमरे खेतवा में रोपनी करावे आए बाय, ना खाए के मारे आए बाय। चाची, मनई पेटवा घरा धइ के आई का? जब काम करी तो भुखिया लागी नाही? कहाँ रहि गए तोहार पतोहिया? अबहिन तक खनवा लइके आए नाही। जाए के देख के आओ तोहार पतोहिया का का बनाए बा। पूरी तरकारी हलवा बनाए होई, यही लागे लइके चली आयु। ठोकवा छाने बा, खइबू? लइके आओ तबे रोपनिया होई। जिज्जी, बूढ़ा ओतना कुल्ले खाना पानी कैसे लइके अकेलवे अइहैं? हम तो कहत हई चलो हमहू लोग हथवा बटवाए लेई। तू पानी ले लियो, हम खाना ले लेई। और हम का लेब? तै इहाँ खेतवा रखाओ। जैसे दुई ठू रोटिया सेके, तैसे भुक्क से गैसिये खतम होइ गए। अम्मा जान पइहें तो केतना गुसइहें। खेतवा में सब केहू आए होइहें रोपनी करावे, खनवा अबहिन हमार बनबे नाई किहा। चली अब लकड़ी गोइठा जोड़ के खनवा बनाई। तोहरे हमार बतिया कुछ समझ में आवत है? काव कहि के हम गए रहे तुहसे कि खनवा बनाए के लाए के खेतवा में दे जायू? कै बजत बा, तनको तोहरे खियाल बाय? अम्मा, जैसे दुई ठू रोटिया बनाए, तैसे भूख से गैसिये खतम होइ गए, तो कैसे हम खनवा बनाई, कैसे खनवा लइके आई? तू यहूँ चली आयु, ऐसे तनी तनी कमवा कइके भागत जइबू, त रोपनिया हमार कैसे होई? हे देखो चाची, मनई भूखे पियासे कमवा करी का? 6 बजे से तोहरे खेतवा में रोपनिया करावत हई, और खाना पीना कुछ जुगाड़े नाय भय। हम सबके बिना कहे दोना भर भर के घुघरी खियाए रहे नाश्ता में, दुपहरिया में पूरी तरकारी हलवा खियाए रहे, और तू काव खियायु? काव खियइहें? जब गैसिया रही तब तो खियइहें। अब से चाची हम तोहरे खेतवा में कमवा करवावे ना आइब, और हमें तो बोलायु ना, ना हमहीं तुहें बोलाइब। जात रहे अपने नैहरे, नैहरो ना जाए दीस बुढ़िया। अम्मा, तब हम जाई, चुल्हिया पे लकड़ी डेंगरी जोड़ के खनवा बनाए देई। खनवा बनाए के का करबू? अकेलवे खइबू? जब कुल मेहररुए भाग गईन, तो कहत है जाई लकड़ी डेंगरी जोड़ के खनवा बनाए देई। इहे पहिले बनाए दिहे होती, तो काहे के कुल मेहररुए भगबे करतीन? 12 बीघा खेतवा के रोपनिया चल के तुही अकेलवे करायू।